बदबू आवत बाटे, ऐसे कतो सारा मुँह से मारा रहा है। छी, छी। जैसे लगता है उल्टी हो जाए, ऐसा ना दिन हमरे। इतना जोर बिल गिंद फूटत बाटे। हमको तो लगत बा नहीं, बड़की जिज्जी ही पाटा पाटा गंधवाए बाटी, बगली खटिया बिछाए हैं। मोटकी, ए मोटकी, ललकी, ए दखिनाही, उठत जा रे, सुबेर होई गवा, करे न जाबे गौवा। सुनत ना रे तनोने कि सुबेर होई गया है। इनका देखा है लोग कुछ भरे भतार काटा भरे का। अबे सोवत ही बाटे। दिन कितना चढ़ा बाटे, कब से गोहरावत है कि जा रे गेहूं काट जाओ, काट जाओ। यहीं बगल सब गेहूं कट जात बाटे। आंधी पानी रोज चढ़त बा, रोज। एक दिन बाकी नहीं बाटे। अब काटिहे ना तो काटनी का खाइहे, ये तो खाइए सब नहीं खात ही। अब गोहरा तो सुनात नहीं बाटे इनका भतार काटा भरे का। करे ए मोटकी, मोटकी, ए भैंसिया, उठबे कि नहीं उठबे? अरे दखिनाही, दखिनाही, ए कलुटी, ई जुल्फैया जब घर आटा मार के जाबे, उठत नहीं बाटे। तू करे तुम यहाँ मुड़वा लाई बर बर बना दे बाटे। तेरा हम अच्छा नहीं सोवे दे। अपने गाँव लागिया सब रहा तो ये पता नहीं कौन पर तुम मुड़वा लाई बर बर करे है। अरे माई रे माई, बापा रे बापा, इनका मोटको भतार काटो का हम परेतिन देखाता बाटे। रुको, बतावत आई तोका सब जनी का हम। हेलो, यो के बिटियो भतार काटो, हमका परेतिन बनवाता बाटे। रुक जा, रुक जा, बतावत आई तोका सब जनी का हम। हम ना ले पारो मोरा मोटको भतार काटो, ये साथ रख लेता है सब जनी का। इतना देर से जगावता बाटे, बस कहत बाटे परेतिन घुमाता बाटे हमारे मुड़वा पा। अरे यार, माई, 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 बापा रे बापा, ई के है हमका माई से मुहरा? हम जानते ये ललकी दखिनाही होइहैं भतार काटे। रह जा, रह जा, तो बताई इनका दोनों जनी का हम। मोटका नहीं के, ललकी दखिनाही नहीं मारी ही। हम मारे हैं एक मुहरा। कब से जगावत बाटे कि सुबेर हो जा, सुबेर हो जा, जब जब गेहूं काट जावा, काट जावा। एको नहीं सुनत नहीं बाटू। और ऊपर से कहत बाटू कौन परेतिन भुनभुना बाटे हमरे मुड़वा पा? हम परेतिन यही मोटका। देखत यहाँ ही बगल में सब गेहूं कट गया। रोज आंधी पानी चढ़त बाटे। इतना देर से जगावत बाटे, एको जनी कोनो चिंता ही नहीं बाटे कि जाई काट आई। अब खाए वाला कह दिया, ठीक है, और जा खाए ली है। अब का खाई हो लखत बाटू? अब जा तीन जनी उठा लिया हंसिया, अब कल्ले से निकल लिया खेत में। नहीं तो एक ही मुहरा पाए बाटू, नहीं और पाई जाबो फिर। अरे सासू अम्मा, तनी हमसे दो तीन दिन कह ले, चाय वाय पी ले, तो जाई काटे, नहीं जानती यहाँ जुकाम हो जाए हमरे सबके। हाँ सासू अम्मा, अब जानती नहीं हमसे चाय वाय नहीं पी तो हम सबके जुकाम बहुत जल्दी हो जाता है। तोहरे जुल्फैया कलूटा, ज्यादा जुकाम होए ना, अभी जा, जा, उठा, उठा, हंसिया काटी, ना भाई तोहरे से जुकाम होए। अरे तो सासू अम्मा, ना अबे चूल्हा सहिता गवा, ना बर्तन मांजा गवा, ना चाय पानी पिया गवा, ऐसे बासी मुँह चल जाए गेहूं काटे, जुकाम हो जाए। आ जानती नहीं, हमरे भूख बहुत जल्दी लागत है, तो चाय वाय पी ली तो जाई काटे। मोटका में के, तोरे सबरे बहुत भूख पियास लागत है, जौन मनई काटत बाटन सवेरे से जाके, उनके नहीं भूख पियास लागत है। जा, जा, कल्ले से उठा ली, उनसे जाके काटी। अब हम चाय बनाई के खाना वाना तो लेके उबे। सही कहत या सासू अम्मा, चाय वाय खाना वाना बना के लेके उबे खेतवा में। हाँ, सही कहत बाटे मोटका, जा तू सबनी काटा। आज हम चाय वाय बनावे, आज हम खाना वाना बना के लेके उबे सब जाते। चल बे ललकी दखिनाही गेहूं काटे। आज सासू अम्मा चाय वाय खाना वाना बना के लेके आई हैं। आज तो हमें खाना बनावे छुट्टी है। ठीक है बड़की जीजी, चला। जा मोटका घरे, जा तू सबनी गेहूं काटा। ढेर दिन हमका बकरा गोश्त खाए हो जावा है। हम जाते ले बकरा गोश्त को बढ़िया चुटकार के बनाओ खाओ। तो बस अभी खाना नहीं पानी लेके हुए। जानी बहनी, इन्हन जो रहा थी, बनाए दिया गोश्त, इतना खाती, इतना खाती, कुछ कहा ही नहीं। अब आज इन्हन चली गई गेहूं काटे, अब जा पहले आओ 1 किलो बकरा, अब बनाओ खाओ खूब चबक के। बड़की जीजी, ए ललका जीजी, आज तो खाना वाना बनावे छुट्टी पाई गई हम। सही कहत बाटे दखिनाही कि खाना बनावे छुट्टी पाई गई, हम बर्तन माजे छुट्टी पाई गई, बड़की जीजी घास वास लावे छुट्टी पाई गई। चला ये गेहूं काट काट चली, बना बनावन मिले, खाना वाना खा ली के आराम करा जाए। माई हरे बहुत खुशी बाटू, पता नहीं बूढ़ा कुछ बना बना के ले आवत ही कि ना ले आवती, ये अपना सबका उल्लुए बनावत बाटी। कहत तो सही है बड़की जीजी, सुबेरे के आवा ही अपना सबका गेहूं काटे, अब बूढ़ा बे चाहे ताहे ना लेके आई खेते में। हमको तो लागत बाटे सही कहत बाटे बड़की जीजी, बूढ़ा उल्लू बनावत बाटे अपना सबका। हे बड़की जीजी और दखिनाही, हमरे तो अब भूख लागत ही बाटे, लतीन नहीं के गए, चाय पिए बाटे। अब हमरे तो भाई बहुत जोर भूख लागत बाटे, हमसे बर्दाश्त नहीं होता बाटे। हे ललका, अब भूख तो हमरे लागत ही बाटे, अब हमार गेहूं वहूं काटे के नहीं मन कहत बाटे। ये मन कहत बाटे, कितना पानी पी ली, पाई जाई तो। अब तो घाम होत बाटे और पियास लागत बाटे। आ सासू अम्मा बोले कि आई नहीं पानी वानी, चाय वाय, खाना वाना। अरे ललकी दखिनाही, रुक जा, रुक जा, देखत बाटे, आवत नहीं, नहीं आवत बाटे बूढ़ा माई पानी वानी लेके चाय वाय। अरे ललकी दखिनाही, देखात तो ना आए केहू। अब का कीन जाए, पियास लागी बाटे, अब रहाई से नहीं बाटे। ये भतार काटा हरे, हमको तो लागत बा बुढ़िया अपना सबका उल्लू बनाए दिहिस, झूठ बोल के भेज दिहिस गेहूं काटे। अब अपना आराम से घर में बनावत खात होइहैं, हम सब यही घाम में गेहूं काटी अब। ए बड़की जीजी, हम तो कहत बाटे, अब चली जाए घरे, इतना बहुत काट दीन गा है, बिहान काटे होए। हाँ बड़की जीजी, दखिनाही सही कहत बाटे, बहुत इतना काट दीन गा सवेरे से आके 5 बजे से। अब भूख लागे है तो बुढ़ंचा खाना लेके नहीं आई, चाय पानी। आज चला जाए देखी घरे, देखी का करत बाटी भाई का बुढ़ंचा। सही कहत बाटे ललकी दखिनाही, चल चल देखा जाए तो का करत बाटी बुढ़ंचा घरा में। ए बूढ़ा बूढ़ भऊ काली भऊ हमका, ए बूढ़ा बूढ़ भऊ काली भऊ हमका। हाँ बहनी, अरे 5 बजे से हमार बुढ़िया हमका सबका उठा दी, कहे जा काटा गेहूं, कहे चाय पानी लेके आउब बनाई के। अब अबे देखाबे ना, पियास हमारा सबका जीव जात बाटे। जाई देखी तो का करत नहीं घर में बुढ़ंचा। जाए मोटका घरे काटे गेहूं, रतिया में बकरा उकरा बनाई के खाई ले। चल, आई नाश्ता बनाई के लेके जाबे। सगरी रात तो खाए के मिलबे नहीं करते, एक एक दू दू ठे मिल जाते। भात रोटी बनाए लिए ही, अब जल्दी बकरवा चुई जाए, खाए लिए। नहीं का पता मोटकी है काट काट आई जाए गेहुआ तो मिलबे ना करे खाए का। यही खाली तुमका सनी ढेर दिन गेहूं काटे कि जाना हम अकेले रही, अकेले बना के खाई। अरे मोरी माई, माई बापा रे बापा, इनका बूढ़ा के देखा, हुआँ से खेत में देखा था कि चाय पानी लेके आई है, यहाँ गोस बना के खाता बाटी ने। अरे बड़की दीदी, तू सही कहती रहू हो। ई बुढ़ंती अपना सबका उल्लू बनाई से उल्लू, अपना सबका भेज देस गेहूं काटे, अब अपना गोस बना के खाता बाटे। ए बूढ़ा, पपला ही चश्मा है। हमका सबका उल्लू बनाई के गेहूं काटे भेज देहू, अब ये बकरा गोस बना के खाता बाटू। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, एगो गुटारी है कब आई गई? हम तो सोचे बनाई के खाई लेबे अकेले ही, एहन गेहूं काटे गवाटे, एहन कब आई के फट पारिन। अब तो हम खाए ना पाउबे, अब मोटकी हरे सब खाए के चुकाई देई हैं। ए बूढ़ा, हमका सबका गेहूं काटे भेज दे, अइया बकरा बना के खाता बाटे, काम से ज्यादा खा ली तो का? गेहूं काटे के 5 बजे भेज दी, कहीं जा लेके आवत है चाय पानी, अइया अपना बकरा बना के खाता बाटे, आ हुआं से पानी भरे तरसत बाटे। तो का करी मोटका, जब जब बकरा गोस ले जाए थे, तब तब गुलेट के बैठ जात सब जने। एको पीस ढंग से मिलता ही नहीं, ई खाली तो बस गेहूं काटे भेज दी, ई खाली बना के खाता बाटे। हे बूढ़ा, जब जब बकरा गोस आवत है, तब तब तोहरे टाठी में ज्यादा परसित है, तब बुढ़ाई जाए तू नहीं खाता बाटू। हे मोटका, हमसे ज्यादा तू ही सब जनी खाई लिए तू। कितना है उनका पास दिए तू टटिया में। बूढ़ा टूढ़ा नहीं था, जैसे बिटिवे खाई लिए थी एक टाठी, वैसे यहाँ वो टाठी पास दिए खाई लेंगे, अब कहीं हमको खाई नहीं मिलता बाटे, अब हाथी ना बाटे ने। तो गुगुटारा का खुसुर फुसुर खुसुर फुसुर करे बाटू? हे बूढ़ा, हम का खुसुर फुसुर करत बाटे? इहे कहत बाटे, जैसे तहार बिटिवे दलिद्दरी में बाटे, जितना परसा खात जाती, खात जाती, वैसे तुहू का, तुहू चाहे जितना परस दिए, खाई लिए थू। और ऊपर से कहत बाटू, हमका कितना परस दिए थू। सही कहत बाटे दखिनाही, जैसे हम आवत ही, बना बना के जितना खवा दे, जितना खवाओ, उतना ही कम रहत है। हम ना खाती नहीं, वैसे बूढ़ो ना खाती। हे जुल्फैया गुगुटारा भरे, हमरे बिटिया का हमका निहारत बाटू, तार कमाई खाती हमारे बिटिया, कि हमारे खाती? हे बूढ़ा, तहार बिटिया यहाँ कमाई कमाई धरती की त तू कमाई कमाई धरे बाटू। काटी पीटी सब चीज हम सभे, अब आवत ही बैठ के खात ही आराम से। अब तू देखी तो कैसे आवत खात ही आराम से। जब हम से बकरा गो देबू ना खाए बरे, तब हम से गो काटे ना जाब। चाहे बूढ़ा आवे, चाहे पानी आवे, सर जाए भले, लेकिन जावे ना। सही कहत बाटू बड़की जिज्जी, अब ये बना के खात बाटे बकरा के गोश्त, आ हम सुबेरे से जाके काटत बाटे घामे में, भूख के मारे उकरत बाटे, लेकिन चाय वाले लेके आई नहीं, कहीं हम लेके आउबे। जब बड़की जिज्जी ललका ना जाइए तो हम ना जावे गेहूं काटे, जाओ अपन काटियो। अगर हम ना जाइए गेहूं काटे तो पानी पूरा रोज चढ़त बाटे, सारा गेहूं में सड़ जाए। हमारे चंपा संपा आवे रहती गर्मी की छुट्टी में, तो का खाइए हम 2 महीना 3 महीना टिकी रहती। ऐसी बनी चलते 2 पीस ना उनका दे खाई ली। अच्छा ठीक है, मोटका दुल्हन रे, तू सब तो 2-2 3-3 पीस खाई लिए जाओ, लेकिन खाए के आराम कर लिए, चली जाओ गेहूं काटे। ठीक है सासू अम्मा।